यह देखो, यह देखो महारानी के, घोड़ा बेच के सोवत ही। अरे महारानी जी, हयू कि खतम होइ गयू, स्वर्गवास होइ गए तोहार? उठबो कि बस बैठी रहबो, सोइबो खाली तान के चादर? का होई गए? काहे इतना सुबेरे सुबेरे जौन है गटई फारत हो, चिल्लाए चिल्लाए चोकरत हो? का मैटर है, बतइबो का भय? काहे इतना चिल्लात हो? सारा जर तू ही हो हमरे बेटउआ के बर्बाद करे वाला, सारा जर हमरे बेटा का बर्बाद करे वाला, सारा जर तू ही हो। वका भेजत हो कौनो सामान लावे के तो कहत हो वका बेटा चेक कई के लावा करो, हर सामान चेक कई के लावा करो। वका आज हम भेजन कि जा बेटा बीड़ी ले आओ, तो उ ससुरा जौन है बीड़ी पी के आधा बुझाए के लइके आवा हमरे लिए। तो हम वसे पूछेन, "ई का किहे रे, ई बिड़िया आधा गायब काहे है?" तो ई कहत है कि मम्मी कहत ही कि जौन है कौनो सामान लावा करो बेटा, तो चेक कई के लावा करो। यही के नाते हम जौन है जलाए के चेक कई लिहन कि जलत है कि नाई जलत है। अब बताओ तू, हम तुहें का करी? तू ओका इहे कुल सिखावत हू कि बीड़ी पिए के, बीड़ी पी के चेक कई के लइके आवा करो, इहे कुल सिखावत हू तोका? बर्बाद कई दिहू लड़िका के हमरे, जिंदगी खराब कई दिहू लड़िका के हमरे तू। अरे तो यमहा बहू हमार कौन गलती है? हम इहे कही थन वसे कि कौनो सामान लीन करो बेटवा तो खराब ना लावा करो, ओका चेक कई के लावा करो। तब उ जौन है बीड़ी पियत है तो हमार कौन गलती है? ओका मिले तो ओका तई का झथर दियो धई के तो। अब देखो, काल्हे हम कहे रहेन ओसे कि जौन है माचिस ले आओ, तो माचिस हम्मे लाइ दिस, कुल तीली जरा रहा है। तो हम ओसे पूछेन, "ई का किया?" तो कहत है, "अम्मा, तू ही तो कहा थी कि जौन है कुल समनिया लिया करो, तो चेक कई के लिया करो।" यही के नाते हम मचिसिया सारा जलाए देखेन कि जलत है कि नहीं, तो यही के नाते लइके आए हन। तो कहत है, "कुल जलत है मम्मी, चेक कई के लइके आए हन।" तो तू ही कहे होबो कि चेक कई के लइके आए, तो लइके आवा। नाही तब का करी, एक दिनवा पियाज लइके आवा रहा, सारा पियजिया कुल सड़ा रहा, गन्हाए बजबजान रहा कुल। अरे तो वमहा का उ घुस के देखे, नीक रहा ऊपरस तो लइके चला आवा, अब का मने पियजिया के अंदरवा उ घुसर जाए, कैसे देखे आखिर? तोहरे बाप पूत हो एकदम घर फुकना, वहीं जौन है पुकारू भैया लइके आवत हैं सूंघ सूंघ, यक्को पियाज नाई सड़ा रहत है। वही सारा समनिया जौन है सूंघ के लइके आवत हैं। का कहियो, वही सूंघ के लावत हैं? अरे तब्बे तो वन्ने पुलिस हियरत हैं। आय, का कहत हो? पुलिस हियरत ही वन्ने? अरे चौंको ना, पुलिस हरदम बेकारे खत्ती ना हियरत ही, कबो कबो नीको खत्ती पुलिस हियरत ही आदमी का। अच्छा, तब का करे हियरत ही भैया का वन्ने? ऐसा है, जौन पुलिस के पास कुकुर नाई होत है सूंघे वाला, जैसे कौनो सामान केहू के हेराई गए तो सूंघ के पता लगाई लेते हैं, या केहू के मर्डर भवा है तो सूंघ के पता लगाई लेते हैं, उहे कुकुर पुलिस लोग के बीमार है, तबीयत खराब है कुकुर का। तो वही से जौन है पुकारू भैया का हियरत है, ताकि वह कौनो सामान जौन है केहू गायब वायब भय हुए या केहू मर्डर भय हुए तो वह सूंघ के फट से पता लगाई ली हैं। वह कुकुरे के जगही पर पुकारू का भर्ती करिहैं, ये जौन है इनके नाक बहुत बड़ी है, सूंघ के पता लगाई लेत हैं। दुनिया सुधर जाई लेकिन तू ना सुधरबो, एक नंबर हरामखोर आदमी हो। अरे तो हम बिगड़े कब रहेन कि जौन आज सुधर जाबे? बिगाड़ देई का? तोहार सारा नक्शा बिगाड़त हमें 2 मिनट लागी, खाली खाली 2 मिनट। अरे नाही नाही झिनकू कम्मा, खाली मजाक करत रहेन। हंसा बोला करो, हंसत खेलत नीक लागत हो तू। ऐसे नाही कि बस बैठी रहो। धरती पर एकलौता अइसन प्राणी है जौन कि हंसत बोलत है, इंसान। और कबो जानवरों का जौन है हंसत बोलत देखत हियो? नाई। बिल्कुल नाई देखेन कबो जौन है जानवर का हंसत बोलत। हाँ, यही नाते कही थन कि हंसा बोला करो, हंसा बोले से जौन है सब कुछ ठीक रहत है। और हाँ, एक बात तो ये और है, जैसे ब्यूटी पार्लर वाला तुहें कहे है कि तू हंसो बोलेउ ना ज्यादा, नहीं तो ओकरे बाद हमार गारंटी नाई है। ई का, एकर मतलब का भय? ई एकर मतलब का, ब्यूटी पार्लर के मतलब का भय, अम्मा का है? इहे कि ढेर हंसबो तो सारा मेकअप कुल खराब होइ जाई तोहार, इहे मैटर है।